बताए द कल्लू, सीधे सीधे कहत हई, कहाँ रखा पैसा कुल? अरे बड़की अम्मा, हम कहत हई, हम नाय जानी केक्कर पैसा बा। तू नाय रख्या तब के रखिस है? वही दिन गुल्लक फाड़ के कुल पैसा तू ही निकाला है और हमसे कहा कि बड़की अम्मा, 1800 रुपया बा हमा, और दुई अजूरी ले सिक्का रहा, 1 रुपया, एक चवन्नी तो हमका आँखी नाय देखाया। कुल अपना एक जोर बटोर के गिन गूंथ के और कुल रुपया तू रख्या, कहाँ चला गए कुल पैसा? अरे बड़की अम्मा, हम नाय जानी, हमका नाय पता बा पैसवा कहाँ चला गए। हम सब रखे रहे, हम 1 रुपया छुए नाय। माना हमार बात माना, हम सच कहत हई बड़की अम्मा, हमका ना मारा। जब तू पैसवा धरा है तो कहाँ चला गए पैसवा? कल्ले में बताए दे कल्लू, और ना तो जान ला यार, तार हड्डी पसली हम तूरी के एक कई दियब, का जान लिया। ऊ मरान मारब, ऊ मरान तू का मारब कि तू पैसा छुए लायक ना रहबा, एका जान लिहा। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, हम सच कहत हई, हम झूठ नाय कहत हई। हम 1 रुपया, अठन्नी रुपया नाय छुए हई मामा से। हमका नाय पता बा पैसा कहाँ चला गए। ना छुए है ना, तो लिया। बड़की अम्मा, हम नाय छुए ना पैसा, हम 1 रुपया नाय जानित बड़की अम्मा। निबहुर काटू, तू ना छुआ तब के छुइस है? आय? काले चोर आवे हमारे घरे में से पैसा चोरावे कि घरा लील लिहिस? के लील लिहिस बतावा? ये घर में और के लड़का बच्चा बा तोरे सिवा? कुल पैसा गुल्लक में से निकाल के तू गिन गूंथ के रख्या, पैसा होई का हो गए? बतावा हमका। तू 1 रुपया हमका दिहा, ना बड़के बप्पा के दिहा, भय का पैसा है आखिर? हाँ? तोरे सिवा के बा घर मा? तू ना लिहा तो के लिहिस? हम मने कि कामे काजे में बिजी होई गए, तो कल्ले कल्ले सारा पैसा ले जा, ले जा अपने नाना लोगन का, नानी लोगन का पिला जा रहा सारा पैसा। तू बड़का बनत रहा कि तू बहुत बड़का हया। हम सही कहत हई बड़की अम्मा, एक पैसा ना छुए ने। हमका ना मारा बड़की अम्मा, तो गोड़वा टूट जाए। हम ना छुए ने बड़की अम्मा, 1 रुपया। ना जानित का होई गए। कैसे ना जनते, कैसे ना जनते पैसा रे ते? करे हवा, दहिजरा का पूत, कैसे ना जनते ते पैसा? हाँ? जब कुल पैसा ते ज्योमेट्री बॉक्स में अपने रखे है, तो का कहे है कि अम्मा हो, ई पैसा छुट्टवा जोन बा, ई ज्योमेट्री बक्सवा में ना आवत बा, एका हम अंतइ धइ दियत हई, ज्योमेट्री बक्सवा भरि ग बाटे। तो का होई गए? ज्योमेट्री बक्सवा में देखत हई 700 रुपया बचा बा, और उहो कम से कम 200 तो सिक्का रहा 10-10 के, आय? और 3-4 हजार सिक्का रहा, एक के, दुई के, पाँच के, कुल पैसा भय का? का भय कुल पैसा? हम सही कहत हई बड़की अम्मा, 1 रुपया ना जानित, हम ना छुए ना। ऐसे ना मनबा। तू हमसे मांगत है कि बड़की अम्मा आज 10 रुपया दे दा, बड़की अम्मा आज 20 रुपया दे दा, बड़की अम्मा आज हमरे स्कूल में 400 लाग बा, बड़की अम्मा आज हमरे स्कूल में 1100 लाग बा। बड़की अम्मा चाहे जहाँ से पैसा रहे कि ना रहे, लेकिन लाए के तुमका दिए थी। आए तो तुमका चोरावे बिना अकाद कौन रहा? तू का सोचा कि बड़की अम्मा के याद ना आए, बड़की अम्मा भुलक्कड़ है तो कुल भुलाई जइहैं? है का आखिर पैसा? कुल नोट गए कहाँ, कुल सिक्का गए कहाँ, ये हमका बताए दे तू। जब तोरे सिवा और कोई लड़का घर मा ना आए ना, तो पैसा होए का गए आखिर? आज जब तक तू ना बतौबा, तब तक तुमका मारब, एका जान लिहा। आज तू बचे वाला ना है कि तुका बचाए ना पाए हमरे हाथे से। ऊ मार मारब, ऊ मार मारब कि तू आज उल्टिन जाबा। हाँ? अरे बड़की अम्मा, हम कहत हई कि हम 1 रुपया नाहीं लेने। हमरे जब काम लागत है तो तू से मांग लेइत, ना बड़का बप्पा से मांग लेइत। हम चोरी नाहीं किए बड़की अम्मा। तू नाहीं चोराया तब के चोराइस? हम चोराई लेहन कि घरा चोराई लिहिस? बतावा, के चोराइस पैसा कुल? तू कल्ले कल्ले धीरे धीरे निकाल के सारा पैसा फूक दिहा, बरी गए हो। आ? आज हम सोचे लावा दूध मंगाई लेई, तब देखत हई पैसा ही ना। और नानी घौलरऊ, आय, पैसा के खातिर तू जीव निकाल लेबू हो कलुआ के? हे ना निकाल लेई बूढ़ा, तू बोलियो ना, बताई देत हई, जहाँ खड़ी हो वहीं खड़ी रहा। चोर चंडाल जब पैदा किहो तब ना जानियो है, आय, कि आगे चल के सेंह काटे, आज आ हऊ मारे ओका। मारा बड़की जिज्जी और मारा एक भगवती काटे का। हाँ, हरका बर्जा नाई मानत, अपने मन का भय बा। खोल डारा आज का। आज का आदत छोड़ाई दिहु चट्टई वाली।